हम तो हार गए और संझा का देबे। ए साहेब, तू जिन आया साहेब, नहीं काम गड़बड़ाई है, हम अकेले आउब। अरे साहेब का कहत नहीं है ना? अरे साहेब, तू जिन आया, नहीं जानता है, तोरे घरे झगड़ा होई। साहेबान जाने हैं तो। तू का समझा था हम? का सोचे है? अरे साहेब, अरे साहेब, अरे साहेब, हम ना सोचे, चला होते। साहेब, हम सुने यार, तोरे हियाँ सौरियाही परा रहन। अरे कुछ ना यार, भैंस बच्चा दे रही। भैंस बच्चा दे रही? और? साहेब, ई बात रहा। हाँ यार। हम जाने यार, तोहरे घर ओस बात रहा कौनो। नाहीं, भैंस बच्चा दे, पांचवा दे बा। अच्छा, रुका साहेब, केहू फोन आवत है। फोन आवत, देख ले, के गया? काल नहीं किया साहेब, उठाई? उठाओ के। Hello, hello. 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 के बोलत है? हम हवलदार पेलू बोलत ही। हवलदार पेलू से बात ना है, भोसड़ी के दरोगा जी से बात करावा। ए साहेब, बहुत मेहरारू गरियावत कि हम संभाल ना पाउब साहेब। का बो पेलू? अरे साहेब, बहुत गरियावत है, तू संभाला है का? हेलो। हाँ मैडम, बोलिए। हेलो, हेलो सर, दरोगा जी। हाँ, हाँ, दरोगा। हेलो, हाँ, बोलो ना। हम कह रहे हैं ना, हमरे ससुर जी जौन है ना, घर में ताला मार ले हैं, हमका दू जने जाए नहीं देता है अंदर। ठीक है, रखा, हम आवत है वहीं। कहाँ रखा, कहाँ जाबे अपने? अब भाई गरिया उरिया देब, हमार मूड खराब होत। साहेब, मेहरारुआ कुछ पूछबे ना बहन, कहाँ कहाँ चला आवत है, जैसे हमका चिन्हा है। ए साहेब, मेहरारुआ गरमान गया है हो। बहुत खतरनाक ये है यार, हमको गरियावत गया है। चली का? चला आवा। चला आवा, चली देखी का हो, मैटर है। अपन एड्रेस बतावा। भोसड़ी के अरे, फिर गरियावत। गरियावत है, गरियावत है। हाँ, हाँ, तो का ना कहते हैं। कंपनी गार्डन है। हाँ। और छोटकी? कंपनी गार्डन के पीछे दहिला मऊ। हाँ, हाँ। कंपनी गार्डन के पीछे दहिला मऊ जाना था? हाँ, जानी थे। हाँ, तो नहीं घरे आवा। साहेब, बात बात पे गरियावत गया मेहरारू साहेब। अरे, बड़ी झंडैल मेहरारू है, जान ले हा। चले के पड़े, दहिला मऊ चेक करे के पड़े, ना तो जान ला, अगर पुलिस चौकी आई गए ना, तो वहाँ तो आप खड़िया खड़े कही देंगे। अरे साहेब, पुलिस चौकी में तू खुद ही ना दरोगा, तो काहे डरात हा? अरे देखत ना, जब दरोगा गरिया दे दिया तो पुलिस चौकी कौन हुआ? हाँ साहेब, चलाओ चली। तुरंत चला। पैदल जाई साहेब? हाँ, ये साइकिल लेते हैं ना, ये आटे अपन। ये है? हाँ। चला। घुमाओ, एक जल्दी आओ तो। घुमाओ, घुमाओ। ठीक है, आराम से, आराम से। चला साहेब। हाँ, हम पीछे बैठा थे। बैठे बे? हाँ। चला। ओस ना, एस चला, पैदल तू गिरा देबे हमका। अरे साहेब, पैदल डोक डोई। हाँ, चला। साहेब, तो ऊपर जब से तो ज्यादा परेशान है, यही जान ला साहेब। अरे देख के चलावा ना, गिरा उरा। अरे पेलू। हेलो। ए पेलू। अरे सरपंच भाई, का हाल बा? कहाँ है? अब गोड़ दबाना उठाओ बे। अरे चुप रहा यार, चलावत है हम। अरे पेलू। रुका सड़ुआइन, परेशान करता है, क्या है? रुका साहेब, आवत है हम। अरे सड़ुआइन, का बताई तोका, जब से तू चली गई ना, तब से हम बहुत परेशान है। ए पेलू। का साहेब? चलावा यार, दबा नहीं गिराई दे हमका हियाँ। दबान, हाँ? हाँ, जल्दी आवा। अरे साहेब, मेहरारुआ की का? अरे, आवा साइकिल से नीचे दबा नहीं हम। साइकिल नहीं जो? अरे साहेब। अरे, और दबाई दे हमका। पहले साइकिल उठाओ, हमारा गोड़ दबाना, खूब जोर से वानी करना बहुत है। अरे साहेब, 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 पी ले इतना। अरे पिए ना, तोका का बताई हम? साइकिल खड़ी करे हियाँ। ले साहेब। हियाँ आवा। अब का साहेब? बहुत सड़ुआइन बतिया थे। नहीं साहेब, अब बहुत सड़ुआइन फोन आ रहा ना। साहेब, बहुत दिन बाद फोन आ रहे हैं, यही मेरे बतिया ली। पहले चला हुआँ मामला देख ली, तब ओकरे बाद तोका हम थाने में बंद करी बताई, तोका हम चला। अब साहेब बंद करबे? चला, चला, साइकिल ले बताई। चला जल्दी, पहले वो मामला निपटाई। चला साहेब। अब की देख के चला आया। साहेब, पिताजी ने हम ऊपर चढ़ के चला। हमका चढ़ के ना आए, साइकिल देख के चला आया, चला। चढ़ जाई साहेब? हाँ, चढ़ा। चला साहेब। अरे, ये दी, मने यह यार। अब जान ले, बहुत गड़बड़ कर। अब तू इस तरह चाबे जिन कर, तू ले चला पैदल। अरे साहेब, का बताई साहेब, साइकिल कबो चलाए नाहीं जानता। चला, हम बैठा ही। जैसे ससुरारी जवइया ही हम। हाँ। एक दिन छुट्टी मिल जाए? छुट्टी? हाँ। मिल काहे ना दे? तो साहेब, तू चला जाते हैं, काहे कि मेहरारू बहुत गरमानी है, हम जाते ही घरे। तो भाई, हम जात तो कहूँ पटक उटक दे हमका, हम दबाई जात। हाँ, तो ठीक है, जाया पहले भाई, वहाँ चला, पहले हल्का से अपने घूम तो आई। ना, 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 ऐसा हम ना जा पाऊँ हम। नहीं, नहीं, चले के पड़े भाई। अरे साहेब, डर हमें लागत है। हम बाटे ना। जब साहेब देखा था, ये फोन में गरियावत गया, हुआ का करे? अरे हम बाटे, तू काहे चिंता करता है? अच्छा चला साहेब, फिर कहा था, चल। हाँ, तोका छुट्टी दिवाऊ हम। का रे, ई पुलिसवन कहाँ मर गए? का जानी रे, रंगनाथी के यहाँ। हाँ। ब्रेक, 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 ब्रेक। बस। बैक गियर, बैक गियर जिन लगावा करा। अच्छा साहब, उतरा पहले, उतरा। हाँ। गरमाई गया ही हम। गरमाई गया, हाँ? हमार बनावल। देखा था, इतना गर्मी पहले बार, तू बैठा आराम से। गर्मी? पुलिस की गर्मी जाना था कि नहीं? जान दे साहब। हाँ, जानता है ना? साहब, देखो पहले मैटर का बात है। का बात रही? देखा, हमार ससुर दोनों जनी घर से निकाल दे बा। वो तो तलवा का करी, हम देख के दूसर लग लगाई ले। अरे, हमार चाबिये लेके चला गा है। चाबी ए साहेब, चाबी दे दे तू, अपना चाबी दे दे इनका। अरे, हमार मेहरारू हमका मारे। हम अपन चाबी ना दे। ए, सुनो, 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 सुनो। ये तो अलग चाबी इनके लिए कैसे बा? अरे, हमें साहेब को लगे ढेर चाबी है। कहो, ये लागत है ना, छिनल झप करता है का? लागत तो है। ये बुढ़वा चाहे जौन न करवा दे। साहेब, हैं? ये मेहरारू गरियावत रही का? आवाजिया लागत गया हमका। हमको लागत है साहेब। इन्हें खूब गरियावत रही है। हाँ साहेब, पूछा, काहे बिन गरियावत रही? काहे बिन गरियावत रहो हमका सबे का? हमारे यहाँ मूड़ खोपड़ी खराब। मूड़ खोपड़ी खराब है साहेब। अरे रुक जा पहले। भागे ना। फैसला कराया इनका ना सबे लेके चला, बात बंद कर दी जेल में ना, 20 सोटा दिवाऊ सब मिल जा। हाँ साहेब, तब ठीक है। जेल में जाबे, कौन गलतियाँ करे ही? ऊपर से गरियाए यहाँ। का सबूत है गरियाए ही? यस गरियान, गरियान साहेब, पसीना में बहाए लाग। हाँ, अरे यार, गाड़ी सुन के डर के मारा हम साइकिल पर से गिर पड़े। देखा सुना, फैसला करा है का अपन अपन सुनावे आया है? हाँ, तो फैसला ही करा थे, कहाँ तो है, सुनावत है? एका खुलवाए दे साहेब, एक तो वैसे भूख के मारी मूड है खराब। रुका साहेब, हम खोलत हई। खोला। एका ना, एका बंद कर, बंद कर, बंद कर, जल्दी बंद कर। हम कहे साहेब, तोहका का दिन खोलम, तोहार बेइज्जती, हमके खोल दियम छोटवा साहेब भाई। ताला खोले कहा दिया, हाँ। ताला खोले साहेब। तू छिनरे बाटे का हो? नाही, हम कहे साहेब के भाई परेशानी होई। एक तो जौन है भूख पियास मारे ये हमार जलत है पिछवाड़ा, तू जौन है अपने खोलत है। अरे डेरा जी, हम का मैटर है, बराबर। देखो, पैंट खोलत है। ऐसा करा, बुढ़ऊ बुलावा अपने तो। ये का? बुढ़ऊ का अपने। का जाने का तो मरत होई। ले, अब मर गया तो तबियत कहाँ को? फोन लगावा। दे रे छोटकी, तो लगे तो मोबाइल ये, हमार मोबाइल ये इतना ही बाटे। जा, तू सीधे लिया क्या वो भाई, जा। जा, बुढ़ऊ के लिया। हाँ, जा लिया क्या हुआ? खड़े खड़े बतला दिया काम का। जिन जना इन्हन हमका अकेले कुछ करी है। काव करब? अकेले करे लायक नहीं है, कमजोर है। क्या है भाई साहब? फोनवा का जाने का हम घर में धरे रहे हैं। जौन तोको छोटकी तोर फोन वाला का होई गवा? लगाओ, बुढ़ऊ ले फोन अपने। ऐसा है, जब खुद ही ना आई है। का फोन लगाऊंगा? आवा, आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, काका, तू एहमू आवा। एहमू आवा। का बताए? ई बतावा, तू अपने पतोहियन का बहरे रखे यहाँ, काहे के मतलवा मारे यहाँ? अच्छा, इन्हीं सब बुलाया, हाँ? हाँ। ए, नहीं मारा थे साहेब। नहीं मारा थे। बुढ़ाई ना, तू मरबे बतावा पतोहू के। अरे साहेब, तू सब ना जानबे, हमका खुदे मारा थी। देख ले। हम मारब, इनका हम मारब कि हमार मर गया? साहेब, इनकी देख ले। भाई, गलत बात ना, मारे मारे वाली ना है। इमा तालन चाबी के मारी? हम मारे। तू मारे है? काहे मारे है तू? काहे के मारे है? साहेब, पहले सुना। बतावा पहले। बतावा। ई बतावा, खेत बारी हमारे बा। हाँ। काम करे जात रही। हाँ। इनका सब कहा चला, का कहा थे काम करे, कहीं खेते में ना जा। कहो। केकरे खेते में? अपने खेते में, और बुढ़ऊ खेते में काम करेगा हम अपने खेते में काम नहीं करे। आवा चली खेते में। ए! अरे, तेलू, अरे, तेलू आवा यार, तू मग मरो गया बनी। हाथ उठावे के चाहिए। नहीं, नहीं, साहेब, हम एक मारा, एक दिन आप काहे स्टैंड मारा। अच्छा, अब तेलू तू शांति से खड़ा रह, हाँ। शांति खड़ा रह, साहेब। हाँ, ना जेल में ले चल के ना, तोरन चार डंडा बजाऊ हम। साहेब, तू सब बतिये नहीं सुनता। अब बतावा, खेत में काम करे जो कहब तो कहीं जा पे करा। ई बतावा, हमार पैदा होता है सब ना खाती। दरोगा जी। हाँ, बतावा। हम खेते में घामे में काम करबे, 2000 के फेशियल कराए के आए ही, उ काला ना पड़ जाए? नहीं, सही बात है, सही बात है। अब करिया ये के देखे इनका, के देखे, बताओ साहेब। मामा सुधो ना देखे। सही है हो काका, तू बुढ़वा है क्या, करिया कुरिया हुए, का पतोहिए गोर नीक सूट दिया, उनका छाने रही दे। चला उहै एटीएल फेशियल करावे फिर खा जिन। देखा, आवत ना एटीएल फेशियल। जब बोला नहीं आवत तो बोला दिखा दे निकाल। अरे ठीक है, कौनो बात नहीं। अरे बुढ़ौती जाए जब तक आज ये कही जाओ, ओकरे बाद जब मर गया तो कहाँ तो देखते ही का है। हम सब आओ ना साहेब। साहेब है देखा, हमारे कहती बोला है कि मेहरारू कहती? देखा, हम दोनों कहती यही। नहीं साहेब, हम मेहरारू हम आवा। हाँ, बोला। हम का कहती, दोनों कहती है। ए साहेब, रुका, हम मेहरारू कहती रहा। हाँ, तो हम इनके कहती यही। देखा साहेब, जमा तय दुनिया ने। हाँ, हाँ, एकदम जमा तय। देखा काका, एक बात जाने रहा, एदान का दोनों का काम उम जिन करवावा करा। एकदम पतली यहाँ, नाजुक यहाँ, कमजोर यहाँ। ठीक है? ठीक है साहेब। काम उम करवाए देबा, कतो कमर उमर लचक उचक दे ना, तो इनका कहीं आवा रात में दबावा। ठीक है साहेब, तू तो है, सुन ले, हम कहीं हमरे मन में। का बात किया है? ठीक है, हम काम उम न कराओ। इनका लियाई जा अपने हियाँ बैठा खियौबे, समझ में आ जाए तो। मच्छर मरिए। ये मैं घर लिया जा। ए बुढ़ऊ, छठिया गया का तू? छठिया ना कहे बोलू जी। का बोली ना? पुलिस बुला ले, आज जान के डराता ही कान का। ताला काहे है, सौलिया से ना देख, घर आते। का करिए? चली जाबे ना, तू हो तोहर बेटा। ऐसे ऐसे गिनत रहबे। नानी कहाँ बेटौना हमार चला गए, तो कसम से भाग गए। बेटौना कहाँ गए? बेटौना को बोलाओ। अरे साहेब, तो कसम डराई भाग गवा। ए साहेब, हमारे बियाह करा देता, जब हुई ना तो मैं लिया जाई। तू शांत रहबे कि नहीं? साहेब सोचे थे मेहरारू दू ठो हमारो। तू मेहरारू के चक्कर में ना पड़ा, दोनों पकड़ के खिचिए फाड़ दिया, घर परिवार वाले इकट्ठा, ठीक है ना? सबको प्रेम व्यवहार बनाए के इकट्ठा साथे रहवा करा, ठीक है? और इकट्ठा साथे रहबे, तोरे सब में एकता बना रहे। साहेब, ठीक है, मगर ये सब आप आदत जब तक सुधरी है ना, लड़के बच्चे हमारे हैं, क्यों ना सोचता पे लड़के बच्चे बाहर भगा दे। तोहार लड़के बच्चे, तोहार बेटौने जब बर्बाद आए, तो पतोहिया का करे? पतोहिया ना, इनके सब जब तक आदत सुधरे ना, तू ना आए। अब चाहे जौन आई जाए, ताला ना खुले तो ना खुले। ए बुढ़ऊ, जाता ही जा, जौन मन कहा करे। ए बुढ़ऊ, कहा दे ताला खोल दे यार, जा, जा, लेकिन खोल दे। साहेब। बुढ़ौना बड़ा चंठा है यार, तू लूर पंडा। हाँ साहेब, बहुत लंठा है। बहुत चंठ मनई है। हाँ साहेब। लंड ना, बड़का बकचोद बा। हमार बुढ़वा हम जाने। वैसे बाहर से लेके एक बात जो है, हाँ। हमारे पकड़ में आई के समझ में है, हाँ। तू सबको बहुत चालू हुआ। का चालू है? हाँ। सीधे साधे खड़ी है, का चालू है? नहीं साहब, चालू है तो भाग लेते हैं बेटा। हाँ, वो नहीं पाया। इनके से एक बात लाग गा है। अच्छा जा साहेब, हाथ जोड़ दे। अब ताला तो तू खोला नहीं, पर जौने अरे हम सब खुलवाए कोर्ट चली जाए। जौने बिना आऊ तो तू करे नहीं, हाँ। खोलवाए तो का आया जौने बिना। अरे हम रतिया के चलो खोल दे, चिंता ना कर। जा, हाथ जोड़ दे, अब जा। हम तो हार गए और संझा का देबे। ए साहेब, तू जिन आया साहेब, नहीं काम गड़बड़ाई है, हम अकेले आओ। अरे साहेब का आदमी है ना। अरे साहेब, तू जिन आया, नहीं जानता है, तोरे घरे झगड़ा होई। साहेब आइन जाने हैं तो। तू का समझा था? का हुआ साहेब? तू समझा का वहा? हम तो साहेब समझत रहे, उ नहीं है। हैं? तोरे का समझ में आवत है? का सोचे है? अरे साहेब, अरे साहेब, अरे साहेब, हम ना सोचे, चला होते हैं। चलिए ना। अब साहब तोरे साथे कहूँ जाब ना। हाँ। बहुत पेला थे हम तोरे साथे आऊ। लेकिन मैं बताई, पैसा दे कहा के तू का सोचे है? अरे साहेब, हम कहे ढेर दिन हो गया घरे गए, हम यहीं आउब ले ले, तू यार साहेब, ना अपन काम होए, ना तोहरे, ना हमरे, हम जानते हैं तू। पैसा दे, पैसा ना रहती है, कूटे कस के कानी हमका तोका डाल के। तोका सारे जलन होता चला। का बैठे?